ओ जानम तुमसे प्यार की लड़ाई में, जानम तुमसे प्यार की लड़ाई में, टूट गई चूड़ियां कलाई में, कलाई में। अरे कहाँ चली मेरी जानेमन? हम कहूँ का जाइत हुए, तुमसे मतलब? हमार रास्ता काहे घेरे है? हमार झिनकुआ का बप्पा आवत है पचहै। अरे जानेमन, झिनकुआ के बप्पा के छोड़ो बात, हम दो दो लोग हैं ना, पैदल क्यों जा रही हो? आ जाओ, हमारी बाइक पे बैठ लो, चलते हैं लेकर, और जहाँ कहोगी जहाँ घुमाएंगे। इतना रुपया, इतना पैसा है मेरे पास। देखो, सोने की चैन पहना हूँ और इतना रुपया है कि मैं तो सोने का दांत भी लगवा रखा हूँ। देखो आ। देखा, यह मोटकी से कहेन कि हमरे साथे चलो। भली भल कहेन, भली भल कहेन, लेकिन यह मोटकी हमार बात कहाँ सुने? मोटकी सुनतइ नहीं, अपन यहाँ ही करिस, आ देखो गुंडवा घेर लिहिन। अब का करी बताओ, बताओ ले भला, अकेले है ना, अब का करी? ई तो सार दुई दुई ठैया है। ओ हम तो तेरे आशिक हैं, ओ हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे न माने, हो चाहे तू माने चाहे न माने। ओ चाहे तू माने चाहे न माने, हम तो तेरे आशिक हैं, ओ हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे न माने, चाहे तू माने चाहे न माने। अरे बैठ लियो यार, मेरी बाइक में बैठ लो आके। कहाँ जा रही हो? जाने तो वैसे भी नहीं दूंगा मैं। चले जाओ, नहीं यतनिया चप्पल मरबै, यतनिया चप्पल मरबै कि गिन न पइहो, गिन न पइहो। हाँ, तुमका भगवती माई लूट के लई जाए। का जानी कहाँ कहाँ से आ जात हैं कंजड़। कितनी प्यारी, कितनी क्यूट। आपकी गुस्सा में भी प्यार नजर आता है, आपकी गुस्सा में प्यार नजर आता है। ओ प्यार नजर आता, दिलदार नजर आता है। ओ प्यार नजर आता, दिलदार नजर आता है, आपकी गुस्सा में प्यार नजर आता है। चले जाओ, नहीं तो 100 नंबर पर फोन मिलउबे, अब पकड़ पकड़ पुलिस अबहिन तुम्हार पंचन के टांगे जौन है चीर दई। अरे यार, समझाओ ना इसे, लगता है ये समझी नहीं अभी तक। अरे, अब पुलिस तो मेरी जेब में रहती है मैडम जी, मेरी जेब में। देखो यार, सीधे सीधे डार्लिंग, मेरी बात मान लो और बाइक पे बैठ जाओ, फिर तुम्हें हम सैर करा देंगे अच्छी सी। और ये पुलिस उलिस की धमकी तो देना नहीं, क्योंकि पुलिस तो हम लोग की जेब में रहती है। अरे मेरे दोस्त को देखो ना, कितनी सोने की चैन पहन रखा है, और इतना अमीर है वो तो, इतना अमीर है कि सोने के दांत तक लगवा रखा है। देखो, देखो जरा ध्यान से उसको। अरे हाय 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 हाय, कितनी क्यूट लग रही हो। अरे देखो मेरे हाथ में ना, देखो सोने की चैन है। अरे मैं बहुत अमीर हूँ यार, बहुत तुम्हें खुश रखूंगा और तुम मुझे बहुत पसंद हो, बहुत। चलो मेरी बाइक में बैठो। और पैसों की कमी, अरे पैसों की कमी तो है ही नहीं मेरे पास, लेकिन बट ये है ना कि मेरी शादी नहीं हुई अभी तक, लेकिन मुझे कोई लड़की पसंद नहीं आती है यार। तुमको एक बार मैंने देखा था, किडनैप किया था, और दूसरी बार फिर मेरे को तुम मिल गई। अब क्या करूं, बार बार तुम मिल ही जाती हो यार रास्ते में। भैया, भैया, बाबू आ रहा। अरे, झिनकुआ के बप्पा का पाछे है, फोन कर दिया भैया, बाबू हो फोन। अरे, चला आवे जल्दी से, ई तो दोनों घेर लीन। अब तो हदय पार करे दिया थे, हदय। अरे यार, पिछली बार मिली थी तो क्या नाम बताया था? मोटका जिज्जी, मोटका जिज्जी। तुम्हारा नाम मोटका जिज्जी है? अरे लेकिन बड़ी क्यूट लगती हो यार, मोटका जिज्जी। कहीं से तो मोटी नहीं दिखती हो यार, मेरे लिए परफेक्ट हो, परफेक्ट। हो दिल तोड़ के न जाओ, हो दिल तोड़ के न जाओ, मुख मोड़ के न जाओ, हो आप जैसा कहीं दिलबर न मिलेगा, कहीं दिलबर न मिलेगा, हो दिल तोड़ के न जाओ। हो दिल तोड़ के न जाओ, मुख मोड़ के न जाओ, हो दिल तोड़ के न जाओ, मुख मोड़ के न जाओ। ओ मेरे जैसा, हो मेरे जैसा कहीं दिलबर न मिलेगा, कहीं दिलबर न मिलेगा। अरे यार, चलो बैठो बाइक में, हम तो तुम्हारे पुराने आशिक हैं। चलो बैठो, हमारी मुलाकात दोबारा हो रही है। हेलो, हेलो यार सुखे, अरे यार तुम गउँवा का मनई का बटोर के लइके हियाँ जौन है, हाँ, टिपुला कइती। अरे यार, नेहुता खाए के आइत रहन यार, अउ तुम्हारी भौजी का, अरे गुंडवा घेर लिहिन यार। काहे भैया, तुम कहाँ रहे भौजी छोड़ के? अरे भौजी साथ हैं तो हैं तुम्हारे? अरे यार सुखे, यह सब जवाब सवाल करे का टेम नहीं न। तुम बस जल्दी से दो चार लोगन का यहाँ अपनी पार्टी का लेके हियाँ आई जाओ, ठीक है ना? जानियो, हियाँ बहुत बड़ा लफड़ा होई जाई। आ हम हन यार अकेले, अब बताओ हम करी का? अभी दू गुंडवा हैं, दोनों बाइक से हैं यार। अउ एक ठइया तो वो है जौन तुम्हारी भौजी को किडनैप कर लिहिस रहा है, वह वाला है एक ठई। हाँ, वही के साथे एक ठई, वो बहुत बड़वार मनई है। अच्छा, अच्छा, ठीक है, रहि जाओ, वही ठऊ भौजी बातन में यहाँ अटकाए रहे, कहि दिया, और जौन है, हम आइत है। अरे यार, भौजी से तो हम मिलबे नहीं बन, हम चुप्पे पछाए खड़े सुनी तो का करी यार, हमार हवा ऐसा ना खसक गए, हम का करी अकेले दूबर पातर मनई, कहूँ सार धर के ऐंठिन दिए। हो पतली कमरिया तोरी हाय हाय हाय। हो तिरछी नजरिया तोरी हाय हाय हाय। मुआ! मुआ! देखा, दूर हट जा हमसे, दूर। आ तुम पंचे हद पार कर रहे हो, हद। अरे यार, क्या करूं, तुम है ही हो इतनी खूबसूरत। सही बात है यार। हो जब से देखा तुम्हें जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में खो जाएं हम। ओ, जब से देखा तुम्हें जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में खो जाएं हम। अरे वैसे पचहा देखा, पचहा घूम के, ते तुमका जौन है प्रसाद मिलत है, प्रसाद। हाँ, पहलवान काका आए हमरे गांव के, पहलवान काका। अबे साले बता, अरे गांव की हमारी औरत बहन बेटी को छेड़ेगा? हाँ, चला दिए, चला दिए काका, बंदूक चला, बंदूक। मार सारेन का, सारेन का इहाँ। दूना के दूना तनी देर से हमारी मटकनी के घेरे पारिए, आ हम अकेले मारे डेरन के वहाँ सुकड़े खड़े हैं ना, हमारी हवा टाइट होई गए। अरे माफ कर दीजिए मेरे को भी, अब नहीं छेड़ूंगा, माफ कर दीजिए, छोड़ दें, ये लोग से कह दो। हाँ, माफ कर दीजिए, माफ कर दीजिए, अब नहीं छेड़ूंगा। चलो काका, रहे दे, छोड़ दियो, हैं? माफी मांग लिहिन दोनों के दोनों।